बहिन हमका लूटी कहबइ नाहीं भाई, राम दे कवने आ झगड़ा लगवाइ दिही। ऐसे छीना भरे में ना, तू ऐसे झूठ बोलत हू, शुद्ध साखा रहत नहीं। सबेरे एक टाठी आलू गुड़ खाए रहो, अब वही साबूदाना खाए लेबू, सबेरे बताबू हम तो पूरा दिन उपवास आए सोए। अरे, इनके हमरे कलूटव के ना हमरे ऊपर एको भरोसा ही नहीं है, लटकाई देहे बाटीन 1 किलो के ताला। अरे, अब हमका ना, ये सब हमका जान ले देखा नहीं जात बाटे ने। का बा अल्लात यहाँ? अरे, अब हमार बोली ना तोका सबे क अल्लात है, ई करत है, तोका सबे क अब खराबा ही लागे हो। काहे ना? कहाँ गए तोहार महतरिया? गए आए गउँवा में। अरे, हम भूखे पियासी यही, एक लोटा पानी मिले, देखा तो हमार गटई छपट जात है। यार, अमरूद खाइ लिया। अरे, अब तो अमरूद देबई करबू, अबे तक ना माई बिटियो सब केहू घरे में कोठरी में चोराए चोराए खात रहू, जब अमरूद खाए के रहन तउ। तो अब ना खा सकतू? अरे, ई सब लगवावा दाँत हैं, ऐसे चौहरवा उहरवा, ऐसे जब एका काटे तो हिल जात है, ऐसे जियरा निकर जात है। का जनी, चार चार हाथ के दाँत लीन यहाँ। अरे, ई सब चेहरवा ना बहुत खराब लागत रहन, दतवा ना आए रहन तउ। का करबू तू चेहरवा, का तो शादी बियाह होइ गया है। फालतू बोलू जिन, कहत हियाँ चली जा, कहत है ना। अरे, तू बहुत कलही बुढ़िया है। हट जा, कहत है। ए, ना कुछ लियाई के देइ के, ना कुछ कराई के, ऐसे माय दिमाग खराब कई के धरे हैं यहाँ। छेड़ी बोकरी हिन दुनिया भरे के, से नहीं का बान्हे पइहें, न छोड़े पइहें। क्या है? ऊपर हमरे आई, चढ़ चढ़ बैठा, ते छेड़ी बोकरी जियाए जियाए हमरे जिए पाप करे, यहाँ से खटिया गंधवाई देती हमारे। ए माई, सेला नोन चाहत रहे। अरे बिटिया, का हम मलकिन यही? हमरे देखत ह सबेरे से भूखी है, कुछ नाही बना। के है मलकिन फिर? अरे वाह, हमरे कलूटो वहाँ मलकिन। अबे सबेरे से भूखी पियासी है, कुछ नाही दिहिस। का जनी कहाँ ये घरे वो घरे छुछुआती बाटे। उनका बुला देना, हमका दे दे भाई। अरे हम कहाँ जाई, ओ कहे रहे। जात रहे साबूदाना खिचड़ी बनवे, दे दे तू नमकवा, तू बना ले अच्छे। अरे बिटिया, ई साबूदाना खिचड़ी, हम तो चाउरे खिचड़ी दे जानत रहे, साबूदाना खिचड़ी जनबई नाई करित गुड़ुई। तोका कबू बना खियाई ना का? अरे हमरे कलूटी के तो सहूर नहीं है बिटिया। भला हमका आलू नोन दई दे खाई के? नमकवा दई दे, हम बनाए के लेके आई, तू टेस्ट हाँ, मोर गुड़ुई रच के चिखाई दिहु। मारे जिए इसे हमहू तोके सवदवा जान लेई। लेकिन नोनवा दई दे पहले। अरे बिटिया, बा देखत तो वहाँ ताला झूलत बाटे, का जनी कहाँ उछिंद होई गई बाटे। जाए तो फिर आज ना बनाओ। ऐसे एक ही आ रही हमार नतिनिया, उ हमका करेर करेर अमरूद लइके देत रही ही। गला होत रच के तोका खाई कुछ जो कहत, ओका हम कैसे भला खाई? लइके धई देख रहा, दुई चार दिन में गली जात खा। अरे बिटिया, जीव तो वहीं जात बाटे। दतवत बाटे सब तोहरे। भूखी न होई तब ऐसा ही रहत है। अपना ऐसे चापे होए, अपना नाई बा भूखी। इहिस तो बाटे गली गली रोवत बाटे। अच्छा। अरे बिटिया, जा रच के बनाओ, ले आओ, तू हिन दई जाओ, गटैया ऐसे छपट जाती है। ठीक है, ऐसे बैठ के लखत रहा, वहीं आऊगा। अरे केतना बेर बैठी, ऐसे पेटवा में कलकलात है तो नाही बैठवात बा। तीन दिन से भैंसिन कूद जाती है, खवाओ गए रहे घरा मिलू ना चाची। यहीं कोट डावा बेटी के लिए आए। गए रहे नमक मांगे, ताला लगा के घूमत गया है। कहाँ घूमत है? कोट डावे आ रहे, बतावत है तो घूमत है। तलवा कहे लगाया घर में, बहरवा अम्मा बैठी रही नी। अम्मा हमका विश्वास ना है, दे दे खाए के बैठ जइहैं, बस कुछ कुछ चाहिए दिन भर। काम एको ए, अम्मा के ऊपर तोका इतना भरोसा नाहीं ने? नाही भरोसा बिट्टी, ऐसे कुकुर चला जात, ऐसे बैठी रहत ही। उनसे तो पौती ना ढंग से, का हेरवाए दीहे? हेरवाए न दीहे, कुकुर बिलार चला जात ही, कहत ही। सेला नमक चाहत रहनी, बिना आ रहे हैं। कहाँ बिट्टी, हमरा सेला नोन हइये ना है ना। तब है माई कहबे करतीन। का कहत रही? उनके बिना कुछ बने उने यहाँ नहीं, अपना खाए घूमत यहाँ। आय आलू बैठायत रहे हैं, गुड़ आलू देहे रहे, खाइन तो भुलाइ गइन। ओहे सुबेरवे तो खाए रही नी। आय कई दाई चपिहैं। भूखिन बैठी हैं, हाँ, अपना खूब खाए खाए घूमत यहाँ कुल। हाँ, तो जिन भूखी रहन, भर भरा रहत तो। कुछ बने के दे दे उनका, हमसे साबूदाना खिचड़ी मांगत रहीन। तोहसी के था बरे मांगिन है, इतना इतना बने खियावत है इनके, चापत यहाँ टाठी टाठी पेटे नहीं भरत है। मांगे हैं भाई, संझवा के लेके आउबे। नाही लेके जी ना आऊ, हमरे घरे बेइज्जती ना करवावे के है। कि ले आवा भियान कहा तोरे बुढ़ीवा हम दे रे खाए, हम चलते भाई इनसे पूछे, तू जा लेके जी ना आऊ, हम चलते ही देखत। भाई इनका पेट भरबे नहीं आवत है। का वा गली गली मांगत यहाँ? का भैया गली गली हम मांगत ही केसी? हाय, हाय, अल्लाह, दिया है इतनी जून की तो। आय सेलहन नोन माँगे आ रही ही, तो काव काव ओसी बताऊ हूँ? आय हम कैसी काव कहे भैया, हम तो केहू कुछ कहबो नहीं। चाही जितना तोहका बने खियाओ, मुला तोहार पेट ना भरी। आय भैया, झूठा कलंक जिन लगावा, अब हमार के सुने? साबुनदाना खिचड़ी माँगे बाटू, साबुनदाना खिचड़ी चापे जात या दूसरे घरे के, ओस कहा तू हमार पेट पिरात है। अरे कहे बिटिया रच के चिखाए दी, और का हम कहि देइन कैसी? ऐसे, आय आराम का मर्जी, ऐसे धई धई खात बाटू कैसी, आ काव माँग ली? हम कहत है तोहार पेट भरबे ना होता, पेट आ कि मड़ा रहा, हमरे ई नहीं समझ में आवत है। आय अब हमार तो हक्का पेटवा भारी होइन क्या बात है? भारी होए वाली बात नाहीं ना, मनसेधू कमाही, हमरे साल के 12 महीने परदेस में रहत है, आ तोहका बने बने चपावत है, बुराई अलग से करती है। आय का मनसेधुआ कतौ लइके आए रहू? मनसेधुआ क्यों ना लइके आवा, समझुक ना है, बिना मतलब के चिल्लात जी रहवा करा। हरदम खियावत रही तब तू बुराई करत रहत हू। आय भैया, उहे सबेरवा खाए ही का पेटवा में धरा बाटे। जब इतना ना खाए संतुष्ट है तो भूखिन जी रहा, हम तो कहत ही। अरे भूखी बाटे तो का कुछ होइ जाते, अब तू ना आया तो हम रही तो कवन तोहरन सब एक भले बिना बाटे। नाही, तू हमरे भले बिना रहाई दे रहा है। छिन छिन पे खाए के हम फरहार न दे पाउब, जानत है कि नाही? आय दुलहिन, सबेरवा देहे रहो, दुपहरवा न चाही कुछु। आय रच के एक कप चाहिन बनाइ के दइ देतू। तो आलू गुड़ तो देहे रहे सबेरवा, का खवैया है, हमका खाबू, हमार जियरा लेवैया है। आय तनी के साबुनदाना मिठाका बनाइ देहे होतू रच के, ऐसे लीलाई जात है। एक पौवा साबुनदाना तो मंगाए ही, मैं संझुआ बनाइ देबै। आय दुलहिन, एक पौवा कहाँ जना है भाई, गदेला बैठ जइहैं यारी यारी रच के, ओनहु के तो लागे। तो का मुला एक टाठी लगबत करत है, तो कहाँ से लाई इतना महंगा, 80 रुपया किलो है। अरे अब पैसा जोरबई करबू, जब हम जात रहे बेल्हा झोरा भर भर सब लावत रहे, कुल घर चापत रहे है। हमरे भतार कहाँ कहाँ लावे तोका दे बतावा, खाए के दे, फरहार करे, खेती में करे, कि बारी में करे, कहाँ कहाँ उहे करे। अरे बुढ़ौना पेंशनियो तो पावत है, लाइक देत है, ओढ़त माड़त बाटू, खियाए नाहीं सकतू रच के। हाँ, तो खात है दुनो जने टाठी टाठी, समझे कि नहीं? हमहीं अकेल ना खात ही। अरे चला, तोहरे मुँहे के लागे भैया। हमरे मुँहे लागा, चाहे जिन लागा, बार बार कलूटी कलूटी जिन कहवा करा ना, ठीक ना होए, ले लू चूल्हा चक्की अब बार के खाऊ। कब कलूटी कहे है, कहाँ के का बताई दीस तोका? नाही, गली गली तू रोवत यह का, हम जानित थोड़ा। अरे दुलहिन, हम कलूटी कहबई नाही भाई, राम दे कवने आ झगड़ा लगवाई दी। ऐसे छीना भरे में ना तू ऐसे झूठ बोलत हू, शुद्ध साखा रहत नहीं। सबेरे एक टाठी आलू गुड़ खाए रहो, अब वही साबुनदाना खाए लेबू, सबेरे बताबू हम तो पूरा दिन उपवास आए सोए। अरे चला दुलहिन, रच के कुछ बनाए के दे देते भाई, बड़ी भूख लागी बाटे। तोका कुछ नहीं देख मन का, जौन सहूर तोहार बाटे, जानत जा कि नहीं? अरे अब जवा नहीं, हमहीं नहीं यही। जौन यहाँ आवा चला कुछ बनाए दे, कहाँ उमर फिर जाती है रे? आव चल, ऐसे सुनबई नहीं करती।